गइया का दूध बड़ा अमृत बा। हाँ। हाँ? हाँ। बच्चन के लिए, सेहत के लिए बड़ा अच्छा बा। हाँ। तो गइया का दूध का सेवन करा। ए दुल्हन। हाँ, अम्मा। का करत हऊ? भैया के लग बैठ के भाई दवाई पिया है, सोए से नमका। का होई गया ओकरे? बैठ जाई? क्यों रे? बेटवा हमार बहुत बीमार बा, जानो। हाँ। ओही डॉक्टरी लइ लइ दौड़त है, कतौ मछली शहर, कतौ जौनपुर, ऐसे ही चारों ओरी लइ जात आवत है। काहे के? ओकरे उहे कोल्ला होत, उहे उल्टी होत बाटे। और डॉक्टर बतावत हन कि गाय के दूध पियावे लड़किया के। तब फिर तब पियो, तू काहे ना गाय के दूधवा? बतावा, बूढ़ा से कहे है कि जा कतौ गाय के दूधवा हेर ले, हाँ। एक ही पौवा मिले, आधा ही पौवा मिले, उतना ही बहुत बा दवाइया के लिए। हाँ। कहत हन देश दुनिया कुल मेहरारू भाई डेब्बा के नेप्पल पियाई पियाई, दूध पियाई पियाई, इतना बोंगरा बोंगरा से लड़किया बा हैं, तोहे बिन जाई गाय दूध हेरे। क्यों रे? बोंगरा रहन त बोंगरा रहन। हाँ। अब सूट नाय करत है डिब्बा के दूध, गाय के दूध पियावा। देखत को सही रहा, गाय के दूध अमृत है, जानो? गाय के दूध, अम्मा? गाय के दूध पियावा करा। ई जवन हो गए डिब्बी डिब्बा है, बूढ़ा पियाए रहन त बूढ़ा के मोट मोट रहन है, अब के लड़के पीहें? अब हाँ, का करी, नाय सुनत है हमारा। तब वाला जमाना दूसर है, अब जमाना दूसर हो गया। अरे अम्मा, हमहू पढ़ी लिखे, हमहू जानत है। हाँ। हम कहे ना दूध मिले, तू गइये लियावा, गइये खरीद लियावा, हम पैसा देत है, हम करब, ओकर छोला घास कोर खियाई, दूध पियाई लड़किया के। लड़किया तो हमार सही रहे, हाँ। लेकिन ई बुढ़िया हमार बात नाहीं मानत। क्यों रे? एकदम परेशान है। हमार जब बेटवा सुखी रहे, तो हम सुखी रहे, का करब? नाही तो ओकर करा, जानू, ओकर जा लिया के, ओकर दूधो ना होत, हमार गइया लागत है, जानू, गइया लागत है, लिया दूधो पियावा, अपन बेटवा संभारे, ए बहिनी। चलो ठीक बा, आइबे काल दिना। हाँ, बूढ़ा है ना, बूढ़ा अपन दिखावत है ना। बोलाई क्या? बोलावा, बोना। लेकिन कुछ कहू जिन, नहीं कहीं जाई दागे से। नहीं बोलावा उन्हें, उन्हें बोलावा, कहबा ही। तो हई बोलावा, उही दिन से हमसे बोलती नहीं। हाँ, हाँ। कहाँ गई? आप बैठी छोलत हैं घास, देखत नहीं हो? ए, महेंद्र के माई। महेंद्र के माई। आवत है ना, अम्मा। कहाँ गऊ? का हो? यहाँ आवा। का बा? बैठ। बैठत है, बैठत है हो, अपना पगड़ा फिरात बैठी है। पतोहिया का कहा? पतोहिया का करी है? का? अब डब्बा दूध देई तो खरीद के, अब गाय दूध कहाँ जाए या नहीं है, दू जगह गए पता लगाए नाहीं पाए। डिब्बा के दूध, उहे डिब्बा के दूध। तोहार मोट मोट भैंसे सब रहे ना। क्यों रे? जो ओकर खाए के मोटात रहू है, बथुआ बथुआ खात रहू है। अब हजम होता है तो जमाना। अरे खाइए तब तो हजम होए। खाइए का, खाद ना दे, खियावत है तो खदिया हजम होए। अरे हम तोहार पतोहिया का कहत है? का कहत है? देखा का कहत है, सुना। सुना, हमरे आगे ये कुल कहत है, ओकर बेटवा बीमार है, दवाई जात है, छूटे न काम करत है, डिब्बा के दूध पियावत है उहे, अपन नजारा देखावत है उहे, तोहार वैसे रहा। अच्छा, इहे दागे आइन है तो हम कुछ नहीं तारो करे। पतो आई रही कब घूमाई है। तो घूमे आए है, कहाँ हम आए है इधर से। अपन बोलाए लिए बतावा भाई, सौरे बरे में है ना, बारे निकल के आई है नहीं, हाँ, बतलाए। इतने हाल सौरे बरे चली गई। आए, आ भाई, कई दिन के भाई लड़के वाली है। अब भाई, ढेर दिन थोड़ा भा बाटे है। अब भाई, बहुत भर महीना भर एक भावा। हम कुछ नहीं कहे, आई बैठी रही ना, अम्मा चली आई। दागत है इन्हें। हम बताओ बेटवा, तब काउ दागत है, काउ दागत है? गए दो जगह भैंसी के दूध मार, बस यही है, अब बेटवा से दागी ही, अब बेटवा 4 लाख मारे हमें। तोहरे ओरिया नाहीं पहुँच पाए, हमार गोड़ पिरात रहा। कि बताए रहा कि उनका गाय लागत है, तो सोचे जाबे ही है, बाकी हमार देह गोड़ पिरात, हम डोल नाहीं पाए, इना तोहरे इना नाहीं पहुँचे है। बेटा उहे कहे रहे चला जाए, न त तू इहे भाई इनकर बोली अम्मा, हम तो इहे कहबै। अरे हम का खराब बोले हैं? हम तो इहे कहब, हमें लागत है हमरे अपने नाती के मनतीन नाहीं। अब अगर होते तो जातिन मांग जांच के लियौतिन दूध ना, कतौ से मांग के लियौतिन। हम बतावा, जमपुर लेके गए, गोड़ पिरात बा, दोनों डोलात नाई ने, गोजी लेके डोल डोल जात है, कोरा हमसे संभरत नाई ने, लियाऊ के जात है, या बता हम काहे मनतीन नाई हम, मैं बेटवा के। अरे तो का करबू? अब हमरे जांगर बा बुढ़ाई जाए। अब का पतोह है। पतोह है कि पतोहवा है ने अब का पतोह है। अब का पतोह है, बहिनी पढ़ी लिखी है, मोबाइल वाली है, हाँ, मोबाइल वाली है, वो फुलवा रानी है। अब फुलवा रानी है। सुतर के पानी नाहीं लेती हैं। तो ना पानी, तो चक्कर आवता तब। चल नहीं बेटवा हमार उठ के रोवे लगे। क्यों रे? जा तो बेटवा देखा। हाँ। दूध जाओ तो देखि आओ। का दूधवा आइब हम, आइब देख लेब हम लेबै। जाए देखो, केहू खासा जुबान ना आए है। तंदुरुस्त देखा, हम अरे बेटवा बिटिया ना देखा जा। तोहार नात है, तू जा देखा। अरे तोहरो हम काहे जाए? हमार कुछ होए का? हम ऐसे जाए के ना, आजकल का नजर टोना जनते हउ है। हम जा देखा का? तू नजर लगाओ तू का? अब नजर आए, तू कहाँ कह दे तो नजर अरे हम कैसे करे? हमार को लड़किया पैदा किए रहो तो ना नजरिया लाग रहा। अरे तो जब पैदा तब हर समय दूध ही एक पे रहता का? अच्छे को जब तू सीख ले हो। सीखे ना है, सीखे का? तब का कहा था वो? जाए दे अम्मा, लड़ा जिन हमरे बेटवा के नाते, जानो, हम जात है। अच्छा जा। हाँ, जा। हमरे बेटवा नाते लड़ा जिन। जा, जा, तोहरा बखरा उतर आवत का? हाँ, बहुत अब जा। देखा ही अब कैसे चढ़ा बढ़ा लेन, अब का जा। अब तोरा जहर भर दे है तोरा दिमाग। क्यों रे? अब का रे? सुना बा के ढेके ही है। हाँ। ना करबू। हाँ। तो जानो जौन रोटिया पावत है ना, रोटिया न पाउबू। अरे बहिनी, रोटिया तो भाई हम खुदे बनाए खात हई है। क्यों रे? अब जा बनाए खाते हैं जा, है। इतना दावा बा तो जा, जाब कहीं, अब मिले तबे दूधवा लियाओ ना, कई दिन देबो, अच्छे बताओ। हम कई दिन हम बताई, गाने लगे तब हम बताई। तब कई दिन, कई दिन। अरे तो लगे, लगे, ले, यही ना लगे तो ना जा, जा। तब केसो जइहे, कहा इहे झगड़ा लगावे? झगड़ा लगावे चाहे पगड़ा लगावे, हम ऐसे कुल ना जाने। जानत नहीं। अच्छा, अब खाली मुँह पर जिम्मेदारी बनी है। मुँहवा का जिम्मेदारी है? और लागे तब का हम लागब? ले, क्यों रे? जा के चाहे मिले, खोज के लिया, दे दे, ना मिले तो ना लिया। जा, जा। सही है। बड़ा अमृत बा। हाँ। हाँ? हाँ। बच्चन के लिए, सेहत के लिए बड़ा अच्छा बा। हाँ। तो गैया के दूध का सेवन करा। हाँ। पियावे के चाही लड़कन के। गैया के दूधवा पियावा करा, उनका घुटकी लगावा करा। सुनत जात है ना, सुना ध्यान से। गाय दूध कितना फायदेमंद के बा। उनके घुटकी लगावा करा। हाँ, लेकिन आजकल के औरतियन जंगर चुट्टिन हैं, वह नकल कमाए गई डब्बा के। उनके गैया, उनके दूधवा में अमृत, उनके घिया में अमृत, उनके मुतवा में अमृत, उनके गोबरा में अमृत, जहाँ खड़ी हो, वहाँ अमृत। नमस्कार दोस्तों, ये वीडियो कैसा लगा हमें कमेंट में जरूर बताना। और आजकल के बहू हो या बेटी हो, सब जंगर चोट्टी हैं, मंगाई वह डिब्बा के दूध, नप्पल में घोर के ठनकड़ाई नाई दिन लबाइए पी। देखा भैया, जैसे हमारा पूजा है ना, जब पूजा